कल्लू बेटवा, आ घर में इन्वर्टर नाई बा का? अरे कभो सुने हो घर में इन्वर्टर से जान चली गई हुए केहू के? अरे नाई, कभो नाई सुनेन। अरे तब का यहाँ बकैती पेलत हो? अब पूरी जानकारी लइ लिहो, आ तब कल्लू के लगे आओ। अरे कल्लू ऐसे लुडरी पुडरी नाई हइन, अब बहुत ज्ञानी हइन, अब भले छोट हइन, बाकी बहुते गोंठ हइन। अब भले कम पढ़ा हइन, लेकिन कढ़ा ज्यादा हइन। हमार गए बा। आय, ऊ कैसे? अरे कल्लू बेटवा, जब हम छोट के रहन तोहरे जैसन, तब हमार बियाह भय रहा। तोहार काकी उहे आए रही हैं, तब नई नई आ गर्मी बहुत पड़त रही। हाँ तो? अरे तो का, तोहार काकी कहें कि गर्मी बहुत है, आ इन्वर्टर लगवाई दियो। हम कहन कि पैसे के बड़ा कोताही चलत बा और व्यवस्था अबहिन बहुत गड़बड़ बा। आ जेब ढील बा, आ इन्वर्टर अबहिन ना लगा पाई। छोड़ के चली गई हमार, आ दूसर बियाह करे के पड़ा, तो गई ना हमार जान। अरे जोखई काका, हम जान के बात करत हई, मेहरारू के नाई। अल्लाह जो प्रवचन सुनावे सुबेरे सुबेरे। अरे तोहार काकी हम जानो से ज्यादा मानत रही भैया, हम उन्हें बहुत मानत रहन, बहुत ओका हम प्रेम करत रहे, आ समझा? अरे तुहू एक नंबर के ठरकिए हो, अब भले बुढ़ाई गओ। अरे कल्लू बेटवा, अब बुढ़ानन तो अब पहले वह समय में बहुत बड़ा ठरकिए रहन। हमका तू ठरकी कहत है का? अरे मतलब कि बार बार कुल झरी गवा है मरते, आ एको मूड़म बार हवे नहीं, आ तो तू जवान नजर आवत हो हम्मे, आ दुनिया कही तू एकदम बुढ़ाई गा हो। अरे बहिन, हमार उमरिये केतना बा? अब 55 के तो हइये है। अरे दादा रे दादा, मोछ करिया करिया, और ऊपर मूड़ सफेद सफेद, आ लागत बा कहूँ के परती खेत पड़ा बा, और अबहिन तू जवाने हो। अरे कल्लू बेटवा, अबहिन हमार उमरिये खाली 55 का है, और दिलवा बचपन का है। अच्छा, आ तो 55 के है जब, आ तो ई बताओ 60 साला पेंशन काहे का मिलत है? अरे कल्लू बेटवा, उ तो खाली 5 साल से पाइत है ना। हाँ तो 60 5 65, अब 65 का होई गयो ना, आ सही तो कहत हन हम। आ हमार बात छोड़ो, आपन बताओ, आ कैसे गए दिल्ली, आ कैसे चली गए दिल्ली, कहाँ चली गए दिल्ली? अबहिन कलिहे तो देखे रहन, आ रही है फुलगेनवा। अरे जोखू काका, का बताई हो, आ दिल्लियों से दूर होई गऊ। अब 8-8 दिन होई जात है, घर से बाहर ना निकलती। अरे दर्शन नाई देत हैं, अरे इतना दूर होई गए हैं हमसे, अब का बताई तुमसे। अरे दिल्ली जे रहत है तेहू दर्शन दे देत है, आ कबो न कबो 2-4 महीना, आ या तो ओहू से दूर होई गए हैं। अरे कल्लू बेटवा, ई इश्क के रोग हुए, इतना जल्दी ना छूटी। अरे कवनो विधि छोड़ाओ काका, आ नाई तो बड़ा परेशान हो जात है हम। अरे वैसो दूबर पातर रहन और कमजोर होत चला जात है, देही में खाली काला कालापन होत जात बा। अरे कल्लू बेटवा, उ बिना जूता लात खाए ना छूटी। अरे पत्थर को पीस के कभी मैदा नहीं हो सकता, पत्थर को पीस के कभी मैदा नहीं हो सकता, और कल्लू को कोई माई का लाल उंगली लगा दे, ऐसा कोई पैदा नहीं हो सकता। अच्छा, तो अबहिन कलिहा दखिनहिया मारिस घिर्राई घिर्राई के, तो ऊ का रहा? अरे, वो हमार महतारी हुए, उनके सात खून माफ बा, और केहू मार के देखावे, और केहू माई के लाल हो तो बताओ। पंजा छुआए हो पंजा, हम्मे अंगुली के तो बात छोड़ो, सात पीढ़ी सात पुश्त ओकर नाई उकर पाए। कल्लू गुंडा आदमी है, गुंडा जगलर। अबहिन तू कल्लू के बारे में का जाने हो, हैं? अरे कल्लू बेटवा, आ तू तो दमदार हो, आ तोहरे बाती मोजन भाई। हम तो कहित है कि अब की लड़ियो प्रधानी, आ हमरो वोट तोहरे तरफ अब की। अरे फुलगेना से लड़ी नाई पावत हन, और कहत हन अब की लड़ियो प्रधानी। अरे ख्वाहिश तो हमरो रहा जोखई काका, आ हमहू लड़ी प्रधानी, आ गांव का विकास करी, एक दाईं जीत जाई। आ लेकिन जोखई काका, ई फुलगेनवा मानी ना। अरे यह कही कि प्रधान होई जाबो तो हम्मे समय ना दे पइबो, और हम ना मानब। आ दादा अबहिन कहत है कि आ कुछ नाई हो तौन यह गति का हम्मे करत हो, आ होई जाबो तब तो मारिन ढरबो तू, कुछ भी कह सकत हो कल्लू। ये ओका मनाई लीन जाई, आ तू चिंता ना करो कल्लू। अरे होली दीपावली तो मनाई नाई पावत है, अब ओका का मनाई लेब घंटा? अरे चाहे जवन होई जाए, आ ओका मनावा जाई और पूरा गांव मिलके मनावा जाई और तुहके प्रधान बनावा जाई। अरे सही बात कहत हो जोखई काका। आ जह दिन हम प्रधान बन गयन, आ कुछ जने गाँव छोड़ के भाग जइहें, आ जानो कि नाई? ऊ के है यार, आ जे गांव छोड़ के भाग जाई तोहरे प्रधान बने से? अरे वही लोग हैं, आ जौन कहत हिन कि हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं। अब पैंटे में सूसू ना निकल जाए हमरे प्रधान बने के बाद तो कहो जोखू काका, कसम से बतावत है तुम्हें। अरे यार, तोहरे आगे सब पानी कम चाय हैं, समझा? अरे गौवा के आधे लोग हमसे जरत हिन, अब सोच सोच मर जइहें कि कलुआ प्रधान होई गए। अरे कल्लू बेटवा, आ कुछ लोग पैदा भइन यही कारण कि दूसरे काम देख के जलत हिन, आ तू ओकर चिंता ना करो। आ जोखई काका, हम भगवान से कहा चाहित है कि आदमी के तीन टांग देओ, आ ताकि दू ठू चले बदे, आ एक ठोर हर मनई के काम में अड़ावे बदे, मतलब समझो जोखई काका। अरे हाँ, हाँ, समझ गयन भैया। तो का करी, अनाउंस करवाई दीन जाए और पर्चा उर्चा चलो भरवाई दीन जाए। हाँ, हाँ, उ तो ठीक बा, लेकिन खर्चवा के करी? हमरे पास पैसा ना है जोखई काका। अब पहले फुलगेनवा के बुलाई लो, और ओकरे बाद चलो, 2-4 हजार लागी, देखी था हम देई थे तुहें कल्लू। अरे हल्का में ना ल्यो, पैसा की दिक्कत ना होई, इतना दबदबा हमार बरकरार है। अरे कलुआ, ते हमार पैसवा कब देबे रे? ल्यो, इहो सार आई गवा, हमार बेइज्जती होई आज दादा, बचाओ भगवान। अरे, कहाँ साहेब है? ऐसन कौन मेर बात करत है, हैं? तू कल्लू के जानत ना हो का? आ जब जान जाबो ना, तो कल्लू के गोड़ पकड़ के गिरबो, हल्का में ना लिहो हम्मे। अरे तू ओजन हो, चाहे हल्लुक हो, चाहे गहुर हो, हमसे नाय मतलब बा, हमसे हमार पैसा से मतलब बा। अब पैसा हमार दे दो, हम चला जाई अपने घरे। अरे कल्लू, ई के हो? मने ऐसन बात करत हैं तुहसे? अरे आवे वाला तू गांव के प्रधान हो, आ इहे में बेइज्जत होई तोहार, और बनत हो गुंडा। अरे जोखू काका, ये गरीब आदमी है सब, का इन्हें मारी पीटी? अब तू ही बताओ। ए, चल नीचे उतर, नीचे उतर, चल पैसा दे हमार, आ नाई तो अब बात तू ही पटक पटक मारबे हो, जान लिहो। आज 8 साल से तू पैसा लेके खाए बैठा हो जौन, आ हेरत हेरत घर के पता ही नहीं, आ ई तो मिल गयो यहाँ क्यों बताई दी, आ नाई तो हम आजो ना मिला होई दादा। ए, 2-4 हजार रुपया लेके तोहर भाग नाई जात है सार नहीं के। एक बात समझ ल्यो, आवे वाले समय गांव के प्रधान होई और हमसे इज्जत से बात किहो। अबहिन हमरे बारे में तू जानत नाई हो, हमार दबदबा कैसन है। एक नंबर के गुंडा होई गुंडा। अब इही काट के फेंक दे बोटी बोटी, अब पता ना लागी एका, जान लिहो। अरे कल्लू, आज तू तो बनत रहो गुंडा, आ केहू आवे ऐसे उल्टा पलटा बोल के तुहें चला जाए, आय? अरे ई सार करेठवा का गुंडा बनी आए, अब्बा हमें भेटाई गा है ना, आज अब्बा इनके गुंडाई हम निकाल ली थे, रुको। ए सारे, अंधेरी रात में आ काला चश्मा लगा के जौन घूमत हो दिन दहाड़े ना, अब वैसो नाई देखात बा तोहरे आँखी से, अब वैसो हम तोहर आँख फोड़ देबे का, जान लियो। अबहिन इज्जत से बात करत हई। ये जोखू काका से पूछो कितना बड़ा गुंडा है हम। अरे भैया, भलाई यही में है कि तू चला जाओ। आ तू केथुआ से आयो हो भैया, पैदल आयो हो का? अरे नाई चाचा, हम आए हैं गाड़ी से, मोटरसाइकिलिया वहीं खड़ियाई देहे है, अब पैदल चला आए ऐसे। अरे तो जाओ, गड़िया देखो है कि नहीं, आ नहीं तो गड़िया तोहर चली जाई भैया। जाओ जाओ, देखो कहाँ है गड़िया, पहले देख के आओ। सार नहीं के बहुत पड़ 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 बोलत रहो। अरे भैया, वहीं खड़ियाए रहन, देखात रही दादा, आ हमार गड़िया नाई देखात है भैया। अरे भैया, हम्मा वापिस कइ दो, हम तोहार गोड़ धरत हई भैया। 50,000 के गाड़ी 4,000 रुपया खर्ची गायब होई है, बचाइ लियो, हमार जान चली जाई भैया, लोन पे बा। कि अरे जब नौकरी न मिले जवानी में तो कूदी पड़ो प्रधानी में, नौकरी न मिले जवानी में तो कूदी पड़ो प्रधानी में। ए जोखू काका, अब आपन व्यवस्था होई गवा हो, पूरा प्रधानी लड़े के तैयारी होई गवा। भैया, हमार गड़िया दे दो भैया, हम जाई। ए, चल निकल, चल निकल, तुरंत निकल, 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 निकल। आ हमार माथा खसक ग तो जान ले, तुहू का बही काट पीट देब। बहुत बड़ा गुंडा है, समझ लियो, बहुत बड़ा। अब पुलिस दरोगा सब ऐसे आवथिन, गोड़वा गिर जाथिन। आ हिम्मत नाय होत हमसे बात करे के। एक दाई तो हम 4 साल पहले जब 4-5 साल के रहन, थन में लूट लिहे रहन। तबहिन तू नाहीं जानत हो भाई बा। आ निकल जाओ चश्मा लगाए दबंग वाला। अरे भइया, ओकरे मुँहे ना लागो हो, आ जल्दी तू निकल जाओ यहाँ से, यही भलाई है तोहार। जाइत है, जाइत है। देखियो जोखू काका, गुंडई हमार कैसन है। अब पूरा गांव तबाह होइ जाए, एक दाईं प्रधान बनाइ दो प्रधान। अरे ऐसे न हमरा के बुद्धू बनाई, ललका पियर का न हमके देखाई। अरे ऐसे न हमरा के बुद्धू बनाई, ललका पियर का न हमके देखाई। 500 हजरिया पर न देहब आपन जान जी, आ नमरी प टंगरी उठा देब प्रधान जी, नमरी प टंगरी उठा देब प्रधान जी। वाह कल्लू वाह, मान गएन भावा, बहुते बड़ा तू हरामखोर, लतखोर, बहुते बड़ा चूतिया हौ तू। तब का, तुहें का लाग है जोखू काका कि हम प्रधनिया जीते के बदिया कुल सेवे में लगाई देब? घंटा, 1 रुपया न लगाइब, तोहरे मोछियो छिलवाई देब, तोहार पूरा परतिये लौकाई साले। आ ना निकल जाओ यहाँ से, निकल जाओ। अरे तोहरे मुँहे लागे बेकार बा रे सारे, आ जात हई हम, तहीं मर आपन।